बदनसीबी रे, गरीबी दुनिया में केहू ना करीबी, गरीबी रे दुनिया में केहू ना करीबी। हाँ, गरीबी दुनिया में केहू ना करीबी। अरे जानत हो बहिनी, जब तोहरे लगे पैसा रहे, सुख रहे, तो रोज एक ना एक नात बात तोहरे घरे आवा जावा करिहैं। लेकिन बहिनी, जब तोहरे खाए के ना रहे, तोहरे रुपया पैसा ना रहे ना, तो वही नात बात तोहरे घरे ना रोटी पइहाँ तोहरे नोनो धरे ना अइहैं कि लाओ एक चुटकी नोन धई दे इनके रोटिया पइहाँ। और हे बहिनी, अपने जीवन का यह सच्चाई है कि तोहरे लगे रुपया पैसा रहे ना, तो सब जगह इज्जत पइबो। अगर तोहरे लगे रुपया पैसा ना रहे ना, तो कहूँ भी जाबो ना, तो कहूँ इज्जत ना पइबो। सुबेरे तुहाँ केहू बैठे के ना कहे। अगर बहिनी तोहरे लगे रुपया पैसा है ना, तो तहार हित बंध, नात बात, तहार हियाँ तक के दुश्मनो साथ दे दे। लेकिन अगर तोहरे लगे रुपया पैसा ना है ना, तो चाहे जितना करीबी रिश्ता हुए ना, वो तोहरे अलग से मुँह मोड़ ले। अरे बहिनी, तो यही रुपया पैसा पइहाँ एक ठो कहावत है, अपने सबके यहाँ सब बहुत कहत है एका। हजारों रिश्ते जुड़ जाते हैं जब पैसा पास होता है, हजारों रिश्ते जुड़ जाते हैं जब पैसा पास होता है, और गरीबी में वो रिश्ता टूट जाता है जो सबसे खास होता है। वह हाल बहिनी ऐसा ही तो हमार सबके है। हमें सबके घरे ना ऐसा ही केहू झकहू ना आवत है कि लाओ झाँक ले इनके घर। सोचत है यस ना हुए कहूँ इनके घर चला जाई तो कुछो दे दिए के पर इन्हें सबका रुपया पैसा। अरे बहिनी, मानित है कि यह शायद हमार सबके समय गिरा है, बढ़िया नाहीं चलत है, लेकिन बिहान के हमरो सबके समय नीक के चले, हमरो सबके यहाँ फिर से वो खुशी लौटि आए जौन पहिले रहा। अरे मोटकी, का बनावत हो रे? अरे अम्मा, चार ठो आलू धरा रहा, तो हम कहा लाओ चुराई के और वही का सब्जिया बनाए डारी, बढ़िया जूस वाला, नहीं तो फिर अटबे न करे अपना सबका भरे कहिया चार आलू मइहाँ। अब अम्मा, ओकरे बाद में भात बनाए देबे, वही सब्जी भात खाए लीन जाए सब जनी। अरे कौनो बात नहीं रे मोटकी, चाहे जूसही हुए चाहे जौन मेर सब्जी हुए, कम से कम पेटवा तो भरे, पेटवा भरे से मतलब है, उपास तो ना करा जाए। अरे अम्मा, तुसे एक बात कहबे रहन, कही? अरे बोल रे मोटकी बोल, हमसे ना कहबो तो और केसे कहबो? बोलो बोलो, काव कहे के है? अरे अम्मा, तहार दुई बेटवा बहिरे कमात है, लेकिन तब्बो अपने घर में पूर नाय परत है। रोज आए दिन ही कुछ ना कुछ घटे रहत है। अम्मा, ना तो हम सब पेट भर के खाइन पाइत है और ना जौन गेदहरे है अपने घर में, वो पढ़ लिख सही से पावत है। यही में कैसे चले? अरे मोटकी, दुई दुई जने कमात है, तब्बो पूर नाय परत है खर्चा। हमहू जानित है, दिनों दिन महंगाई बढ़त जात है, का कह सकित है हम? अरे मोटकी, उन्हन दोनों का ज्यादा पढ़ाई लिखाई नाय पाए हैं, तो जौन मोट महीन काम पावत है बेचारे, वह करत है। सरकारी नौकरी तो पैबे न करिहैं जब पढ़े लिखे नाय है तो। अब उनके सबके कमाई में है नाय अटत है अपना सबका, तो का करा जाए? अरे अम्मा, हमहू जानित है कि तहार दोनों बेटउआ दिन भर खटत है, मेहनत करत है, रुपया पैसा पठवत है घरे। अब जब हमरे सबके नाय अटत है, नाय पूर होत है, तो उन्हन के कवन गलती है? हम ई कहत रहन अम्मा कि उन्हीं दोनों जन के कमाए से जब नाय पूर परत है, तो कहाँ तक ऐसे चले? तो हमहू सब कुछ करा जाए, हाथ भात धरे थोड़े ना बैठे कुछ मिले। तो तू सबे काव करबो रे मोटकी, का बहरे कमाए जाबो? अरे अम्मा, हम बहरे कमाए जाए नाय कहित है, हम ई कहित है कि राखी बंधन नकचाय आवा है, तो काहे ना हम सब राखी बनाए डारी, जब हम सबका आवत है बनावे कहिया, घरे बैठ के राखी बनाए डारी, फिर चली जाई सब जनी बाजारी में होकर बेच आई। देखो अम्मा, तहार दुई बेटवा बहरे कमात है, चिंकिया के बप्पा है, तो वह खेती बाड़ी देखत है, तो काहे ना हम तीनों देवरान जेठान जाई, राखी बेची और बढ़िया से रुपया कमाई, यहो अलग से पैसा आए, वहो अलग से पैसा आए, हमार सबके कुल अलग से खर्चा बढ़िया से निखर जाए। अरे दुल्हनिया, बतिया तो तू एकदम सही कहत हियो। राखी बंधन नकचाय आवा ना, ए साइत राखी के बहुत जोर से बिक्री हुए। अरे बच्चा, मुसीबत यह बात का है ना कि अब तुहें सबका केहू देखे रखिया बेचत ना, गाँव पटीदार और नात बात, तो सब जने हल्ला मचाए दे कि हो देखो फलाने के पतोहिया, फलाने के मेहररुआ राखी बेचत ही बैठ के। अरे अम्मा, देख ले तो देख ले, और जौन कहे को तौन कह दे, कौनो डर नाय परी। यही बताई दियो कि तोहरे खाए के नाय है, तो क्या नात बात आवा तोहरे रोटी पहे नून धई गवा? कौन भाई पटीदार तोहरे घरे आए के झाँक गए कि इनके यहाँ खाए के नाय है, सब उपास करती, लाओ हम दे दिए? ई बताई दियो अम्मा कि जब तोहरे मुसीबत में है, केहू तोहरे घरे झाँके नाय आवा, तो कौने बात का लाज शरम, कौने बात का लाज शरम है? अरे अम्मा, हम सब चाहे दिया बेची, चाहे बत्ती बेची, चाहे राखी बेची, कम से कम हम सब अपने मेहनत के तो खाबे, केहू के छोड़ झपट के तो ना खाबे ना कि केहू से मांग के खाबे। हम सब अपन खुद का मेहनत करबे तब खाबे। चलो ठीक है रे मोटकी, लेकिन एक चक्कर जाके उन्हन दोनों से पूछ लो, झिनकी चमेलिया से, कि तोहरे सथवा दोनों जइहैं। काहे ना जइहैं अम्मा, लेकिन जब कहत हू तू तो जाई थे एक चक्कर पूछ ली थे और का। अरे चमेली जिज्जी, घर में तो वैसे साबुन निरमा नाय रहत है, और ऊपर से जौन गेदहरवा है ना, झउआ भर कपड़ा रोज गंदा कइके धइ दियत है। सही कहत हू बहिनी, और कुल देखत हू केस कपड़ा चिकट कइके धरे है, जल्दी ये कुल साफो ना होइहैं। लेकिन काव कहबे करे उन्हन गेदहरवन कहिया, वही कुल कुछ जनतो है कि घर में कौन चीज है, कौन चीज नाई है। हाँ, जैसे एक समय पे हमहू सब रहन हुए, ऐसे गंदा करत रहन हुए। सही कहू बहिनी, चलो कौनो मेर के साफ करा जाए और का। अरे झिनकी चमेलिया, कपड़ा धोत है रे? अरे अरे हाँ बड़की जिज्जी, कुल के दहारो एतना कपड़ा गंदा कर दिन कि का बताई। तो झिनकी अकेले साफ करती, हम कहा लाओ चली, हम ओकरे सथवा साफ करवा ले, अकेले कब तक साफ करे बेचारी। का भा बड़की जिज्जी, कौनो काम रहा का, कुछ कहबे हयू? अरे झिनकी चमेलिया, कहबे रहनी कि दोनों जन का मर्दवा बहरे कमात है ना, तब्बो घर मा पैसा नाई पूर हुअत है। और चिंकी के बप्पा तो है खेतिया में है काम करते हैं, तो उनके कौनो बाते नाई है। और बहिनी, जनते ही कि ना ढंग से पेट भरे आपन सबका, सुतारे दुई जून का खनो नाई मिलत है, और ना तो लड़कवन का यहाँ पढ़ाई लिखाई मिलत है। अरे बड़की जिज्जी, सब चीज के मुसीबत है अपने घरे। देख लियो, सुतारे अपने घर मा निरमा साबुन नाई रहते कि गेदहरे एतना कपड़ा गंदा किहा रहते, ओका साफ कर डारी। तो हम तोरे दोनों के लगे आए रहे, एक ठो राय लिहे। अरे बोलो बड़की जिज्जी, का हो? अरे बहिनी, तू सबे तो जनते है कि हम राखी बनावे जानित है, तो हम सोचित है काहे ना हम तीनों जनी मिलके घरा मा यहाँ राखी बनाए ले और फिर कहूँ बहरे ले जाए के बेच लीन जाए। अरे बड़की जिज्जी, तो बहुत बढ़िया सोचिउ तू, रखिया बनावे हमहू सबका आवत है, हमहू सब बनवाए लेबे। तो ई बताओ रे कि हमार सथवा देबो जौन हम सोचे हैं, तुहू सब करबो कि नाही? अरे बड़की जिज्जी, पूछे वाली बात है, काहे ना करबे हम सब है, हमहू सबका तो जरूरत है, हमहू सब तो ना खाए पिए के पाई थे सुतारे, और ई तो बहुत बढ़िया बात है, त्योहार चलत है तो यही महिया हमहू सब दुई पैसा कमाए लीन जाए। अरे बहिनी, हम तुसे सबसे एकरे मारा पूछे चली आएन कि यस ना हो तो सबके लाज शरम लागत हुआ रखिया बेचत। अरे बड़की जिज्जी, तू जवन मेर कहत हो, ई बताई दियो कि हम सब केहू महिया चोरी डाका मारे तो जावा ना जाए, और केहू से छीना झपटा तो जाए ना, हम सब अपने मेहनत के कमाई खावा जे, तो वहाँ कौन लाज शरम है बताई दियो। लेकिन ई बताओ बड़की जिज्जी कि रखिया कहाँ जाबो बेचे? अरे बहिनी, जौन अपने ही बगलिया सरनामगंज वाली बजरिया ना है, वहीं चल के बेच आवा जाए, अम्मा से पूछे हैं। अरे बड़की जिज्जी, तो रखिया बनावत कहिया से शुरू करबो? अरे बहिनी, जितना जल्दी शुरू कर दीन जाए उतने बढ़िया है। हम तो यही कहित है कि बिहान से ना हो तो बनावे कहिया शुरू करा जाए रखिया। हाँ हाँ ठीक है बड़की जिज्जी, बिहान रखिया बना लीन जाए और परसों ले चला जाए, जितना बना रहे बेच लीन जाए और का। चलो फिर ठीक है रे, जाए थे अम्मा से कह देबे कि हम तीनों जनी जाबे रखिया बेचे। अरे चमेली जिज्जी, ई तो बहुत बढ़िया बात सोचिन बड़की जिज्जी, लेकिन कुछ दिन पहले से शुरू करे रहा बनावे कहिया। अरे कौनो बात नहीं रे झिनकी, अबहीं 10-11 दिन है, तब तक भरे में बेच लीन जाए आराम से ढेर के। अरे बड़की जिज्जी, तनिका देखतिउ रखिया कौन मेर बनाए है। अरे बहिनी, बहुत सुन्नर राखी बनाए हयू। और बड़की जिज्जी, हमार रखिया कैसा है? अरे छोटकी, तू तो बड़ी सुन्नर राखी बनायू रे, सही महिया बहुत ही नीक है। अरे बड़की जिज्जी, तू खाली हमार मन रखे खातिर कहा थियू। अरे जब बजरिया महिया बिकाए रखिया लिए वालन कहिया सुन्नर लागे, तब जाने रहो कि रखिया सुन्नर है। अरे नाई रे छोटकी, तहार मन रखे खातिर नाई कहते, रखिया सही तहार बहुत सुन्नर है। अरे सही रे झिनकी, रखिया तहार सही बहुत सुन्नर है। बड़की जिज्जी सही कहा थी, तू जौने काम करतू मन लगा के ना, वह तू बहुत बढ़िया करत हियो। तो ठीक है बड़की जिज्जी, फिर काल से दुकान लगाए दीन जाए हम सब है, और घर का सारा टहल कई के, अम्मा कहे खा पानी खवाए के, लड़कन बच्चन कहे खा पानी खवाए के, और हम सब है टेम से निकल लीन जाए बाजारी महिया। हाँ हाँ झिनकिया, भिनौके उठ जावा जाए और कुल काम धंधा कई के और हाली से निकल लीन जाए राखी बेचे खातिर। अरे ठीक है रे, वैसे करा जाए सब जनी। स्वर्ग से सुंदर, सपनों से प्यारा है अपना परिवार। हाँ, स्वर्ग से सुंदर, सपनों से प्यारा है अपना परिवार। सोने में सुहागा जैसे, वैसे भाई बहन का प्यार। किसी का परिवार न रूठे, भाई बहन का साथ न छूटे। हाँ, कोई परिवार न रूठे, भाई बहन का साथ न छूटे। अरे वाह बड़की जिज्जी, तू राखी के दुकान लगाए हो, एको चक्कर हमसे सबसे नाय बतायू। अरे बहिनी, चटकीलिया आई गए, अब हमार सबके बहुत मजा लेई। अरे चमेली जिज्जी, अब देखियो चटकीला जिज्जी, इतना मजा ले अपन सबके ना, बहुत बेइज्जती करिहैं, गाँव जवार में सब पूछे जइहैं कहिहैं कि ये सब राखी दुकान करे हैं। अरे कौनो बात नाई रे झिनकी, हम सब चोरी तो नाई करी थे ना, मेहनत करी थे ना, कौनो बुराई नाई है। अरे चटकीला बहिनी, तू तो जानता ही हमें घर के ऐसा ही हालत की कौन हाल है, हम सब कौन में जीत है, हम केहू से बताए बताए नाई कि सब जान पाए तो मजा ले। यही से बहिनी बजरिया से पहले हम सब अपन दुकनिया लगा लिहन है कि ना तो केहू देखे तो जाए सबसे कहे कि ये सब राखी की दुकान किहा हैं। अरे पतोहिया, पहचानत ही इन्हें का रे? हाँ हाँ मौसी, ये तीनों देवरान जेठान अपने घर के पिछवे तो रहते हैं। हाँ? अरे बहिनी, अपने घरा के पिछवा रहतीन, हम तो कब्बो इन्हें सबका देखबे ना किहन, हम तो हर महीना आवा करी थे। अरे मौसी, जौन अपने यहाँ के पंडित बाबा रहे, उन्हीं के तीनों जनी पतुआ हुए। अरे पंडित भैया के पतुआ हुए तीनों जनी। अरे बहिनी, बहुत नीक मनई रहे। अरे हम जब आवत रहे ना, तब उनसे मिले जात रहन। अरे दुल्हन आए रहन राखी खरीदे, तो जब तहार पहले दुकनिया पर जाते तो का करे, हम जाई अंदरवा, तोहरन दुकनिया में ना खरीद ले, हमें रखिए तो खरीदे खाए। अरे ठीक है मौसी, ठीक है, खरीद लियो। ई जितना तू रखिया देखा थी ना, हम सब अपने हाथे से तीनों जनी मिलके बनायन है। अरे दुल्हन, रखिया तो बड़ी सुन्नर सुन्नर हइन। बड़की जिज्जी, एक काम करो, 10 राखी हमें सबका दे दियो। अरे हे देखो बहिनी, पंडित भैया के पतोहियन का है। अरे बहिनी, जब तक पंडित भैया जियत रहे, तब तक अपने मेहरारू कहिया बहरे नाई निकरे दीन। और वो देखो, उनके जाते खान तीनों पतोहिया निकरि आइन बहरे राखी बेचे खातिर। अरे तो तहार का जात है, वैसे भाई मेहनत करे बैठे हैं, अपने मेहनत के कमाई खइहैं, तुसे छुअर झपट के तो ना खइहैं। अब यह कुल रहिन गवा है कि घर के पतुआ बहरे निकर के चले राखी बेचे। तो ई बताओ काकी, जब मनई के घर के खर्चा ना चले तो कुछ ना कुछ तो उ करबे करे। अब आज के जमाना में कौनो धंधा करब ना कौनो गुनाह नाई है और ना कौनो लाज शरम है। आज के जमाना में यहाँ सब चलत है और उनके घर के खर्चा नाई चलत है तो का तू बड़की जिज्जी के घर के खर्चा चलाए देबो? अरे बहिनी, कौन गर्ज परी है हमार इनके घर के खर्चा चलावे के यहाँ? तब का चली हुआ हंसाए? काम काम होता, चाहे छोट हो चाहे बड़ा। बड़की जिज्जी, तू केहू के बाती पे ध्यान ना दियो। तू जौन करत हो ना, अपन काम मन लगाए के करो, और जरे वाले तो जरबे करिए देख देख के, कैसे वो तो अपना कुछ कह नहीं सकते। बच्चा, तू तनिको चिंता ना करो, तू सब अपने काम में मन लगाए रहो, लगन से करो बस। बड़की जिज्जी, तू सबे तो पहले हमसे सबसे कुछ बताइबे नाई कियो, लेकिन कौनो बात नाई है। अब हम जाबे ना, जे हमार चिन्हा परिचय के हुए, नात बात सखी सहेला ना, सबसे कह देबे कि तोहरे दुकान पर से आए राखी खरीद के लेके जाए। कह देबे कि सब बड़की जिज्जी के दुकान पर से राखी खरीदो। हाँ भैया बहिनी लोग, तू सबसे कह दीत है कि अगर तुह सबका राखी खरीदे के हुए ना, तो सब जने आई के बड़की जिज्जिन के दुकान पर से राखी खरीदो।